नीचे दबाई गए है। अचानक भरभराइ के देवाल गिर परी है। गंभीर हालत में उनका सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बल्दीराय लइ जावा गा, जहाँ के बाद उनका दवा पानी चली। फिर आगे तो पुलिस जौन बा, ई सब प्रक्रिया में जुटी रही। घटना के बाद परिवार में गम का माहौल रहा और गांव में शोक क लहर दौड़ी रही। पचवीं राहुल गांधी मामला में रिवीजन सुनवाई जौन बा, ओका थोड़ा सा विस्तार बताई दी। मानहानि प्रकरण में वादी पक्ष के अधिवक्ता संतोष पांडे द्वारा दायर रिवीजन याचिका पर अब स्पेशल एमपी एमएलए कोर्ट सुनवाई किहिस। याचिका में मांग कीन गे बा कि राहुल गांधी के कथित आवाज नमूना और अदालत में जमा ऑडियो सामग्री का वैज्ञानिक जांच से मिलान करावा जाए। अदालत अब 5 जून के एकर सुनवाई के करीब तारीख निश्चित किहे बा। एक सबसे बड़ी खबर है कि सुल्तानपुर में अवैध शराब के कारोबार आखिर काहे थमत नाहीं ना। जब आबकारी पुलिस एकदम धरपकड़ चालू किहे बा, जहाँ जगह जगह पकड़त बा सबका, तो ई कैसे ई व्यवसायवा इतना फलत फूलत बा? तो सुल्तानपुर जनपद में अवैध शराब के खिलाफ लगातार अभियान चलत बा, लेकिन कारोबारियन रुके के नाम नाहीं लेत हैं। हाल ई बा कि अबहीं 2 दिन पहिले कूरेभार थाना क्षेत्र में मठिया गांव में आबकारी विभाग 35 लीटर कच्ची शराब बरामद किहिस, 80 किलो लाहन नष्ट किहिस है और दुई लोगन पर मुकदमा दर्ज किहिस है। ई कार्रवाई के बाद जनता में फिर सवाल उठत बा कि जब लगातार छापेमारी होइ रही है, तो अवैध शराब के निर्माण और बिक्री आखिर कैसे होइ जात बा? ई गांव देहात में बार बार बरामदगी ये संकेत देत बा कि कतौ न कतौ निगरानी व्यवस्था और सूचना तंत्र में सुधार के जरूरत है। अब एके बड़े बड़े विशेषज्ञ के मानत है कि अवैध शराब केवल कानून व्यवस्था के विषय ना, बल्कि जन स्वास्थ्य से जुड़ल गंभीर मामला बा, एक ओर से जुड़ा मामला बा ई। लोगन के मांग है कि प्रशासन केवल बरामदगी तक न सीमित रहे, बल्कि पूरा नेटवर्क खोज के जिम्मेदार तक पहुंचे, ताकि कारोबार अस्थायी रूप से रोका जा सके। तो ये आज रही भैया सुल्तानपुर जनपद के जौन प्रमुख खबर रही है। अब आपका बुलेटिन में लइके चलत ही भैया अवधी समाचार के जौन पूरे मंडल के अगल बगल जौन बा, अयोध्या मंडल के अगल बगल का भा बाटे, पूरा एकदम लइके चलत ही संक्षेप में पहले सुनावत ही भैया। प्रतापगढ़ में दहेज उत्पीड़न मामला में पति गिरफ्तार भवा, जेल भेज दीन गया है। दूसरा है, आंधी तूफान के बाद प्रतापगढ़ कई इलाकन में बिजली संकट अबहू तक बरकरार बनी बा। जौनपुर में पारिवारिक विवाद के बाद युवक गंभीर रूप से झुलस गया है, वाराणसी रेफर कीन के बा। अवैध बालू खनन में जौनपुर प्रशासन के बड़ी कार्रवाई भय बा। अमेठी में शॉर्ट सर्किट से कपड़ा शोरूम में आग लग गया है, जौन में लाखन रुपया के नुकसान होए का अंदेशा जाहिर भवा। अयोध्या में मानसून तैयारी तेज होई के बा। जन्मभूमि पथ पर वाटरप्रूफ टेंट लगे काम शुरू होई के बा, चूंकि समय से पहले अब की बार बारिश आवे के तैयारी बा भैया। तो अंबेडकर नगर में प्रधानाध्यापक निलंबित भा है।